अपना काम करो, ज्यादा मुझसे जुबान मत लड़ाओ, ठीक? तुम्हारा पगार नहीं काटूंगी। काम अच्छा करोगी तो पगार नहीं कटेगा, नहीं करोगी तो पगार कटेगा, समझी? जाके अपना काम संभालो। ठीक है मैडम जी, जा रहा हूँ। अब आपसे जबान नहीं लड़ाऊंगा। मैं जा रहा हूँ, अपना काम करूंगा मैडम जी, गुस्सा मत होइए। अरे ललका जिज्जी, अरे दादा, घरा देखियो, देखियो घरा। अरे बड़ा नीक घर है, सही कहत रहियो तू, पेपरवा में पढ़े रहियो। दादा, देख के तो जियरा खुश होइ गए। अइसन घर मा तो हमरे सपना में नाई सोचे रहन रहे खैती। अब आवा गा है तब 10-15 दिन इन्हीं घर मा रहा जाई। अब बड़की जिज्जी से मीठ मीठ बोल के आ यहीं रहा जाई, हाल चावा नाई जाई। बड़ा नीक घर है, देखा तू कैसन फूल पाती लाग है बहिनी, पार्क लाग है, और नौकर और चाकर सब लगा है। देखियो, देखी नाही, देखियो, हम सही कहत रहन कि नाही? आ देखा इनके घरा देख के तो बहिनी इतना लालच लागत है, मना कहत है कि यही घर में रहे लागी, हमरन का मिल जाए घरा, लेकिन कहाँ मिली बहिनी, हमरन का ई घरा कहाँ मिली? अरे बड़की जिज्जी किस्मतदार रही, हीरोइन बन गई, हीरोइन बन के खरीद लिही। देखा थी 10-10 करोड़ का फ्लैट है। और आवा गा है तो चलो देखो, बड़की जिज्जी से मिला जाए पहिले। आ देखत हियो, पता नाहीं काहे गुस्सियान ही, हमरन के ओर ताकत नाहीं है। चलो मिला जाए, कौन पता हमरन के देख के खुश होइ जाए। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। अरे कौन है भाई, कौन बुला रहा है हमको? कहाँ से आए हो आप लोग? अरे हाय रे मोरी मैया, ये नहीं देखो दादा, ये हमें पहिचनतै नाहीं है। आओ बड़की जिज्जी, हमें भुलाई गई दादा। आय, अरे हम दखिनाही होई। अब बड़की जिज्जी, हमहू भुलाई गयू। गौवा में रहत रही तो साथे साथे घास काटा जात रहा, और तू हमहू भुलाई गयू दादा। अरे हम ललका होई, ललका। अच्छा, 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 ओहो, मैं तो भूल ही गई थी, गांव से आई हो, ललका दखिना हो तुम। अच्छा, तो तुम कैसे यहाँ पर आ गई? तुमको कैसे पता चला कि मेरा घर यहाँ पर है? आ यहाँ वहाँ काव कहत हिउ बड़की जिज्जी? अरे जैसे हमरे बोली था ऐसा ही बोलो। तू तब दादा बम्बई पहुँच के हीरोइन बन गई तो तहार भसवई बोलिए बदल गए। आ जाओ दादा, कवन मेर बोलत ही, तहार भसवई हम नाहीं समझ पाइत बा सही से। अरे दखिनहा, काव कहत ही बहिनी, अब सहरी होइ गई बड़की जिज्जी। आ जानत ही मुंबई शहर मा रहे लागी तब ऐसे बोलिहैं नाहीं। आ हमरे लोग देहात के तो हमरे देहाती एक भाषा बोला जाई। का जानी कवन मेर बोलत ही बहिनी, कैसे हमरे समझा जाई इनका भाषा। अच्छा, क्या बोल रही हो तुम दोनों, आपस में क्या बतिया रही हो? चलो ठीक है, कोई बात नहीं, चलो बैठो तुम लोग। मैं नौकर से बोलती हूँ, तुम्हारे लिए चाय पानी लेकर आते हैं। ठीक है बड़की जिज्जी, ठीक है, चाय पानी मंगवाओ, हम बैठी था हमरे दोनों जनी। इतना दूर से आए हैं, गाड़ी बैठे बैठे थक गए हैं एकदम से। चली थोड़े आराम करी, तो चाय पानी पिया जाई बादी मा। तेलूराम, ओ तेलूराम, क्या कर रहे हो? उसको बंद करो, पहले चाय पानी लेकर आओ, मेरे गांव से मेरे मेहमान आए हुए हैं। ठीक है मैडम जी, मैं अभी चाय बनाकर लाता हूँ। अरे दखिनाही, ये बड़की जिज्जी का कहत ही? पेलूराम चाय बना के लाओ। ई नौकरवा के नाम पेलूराम है दादा? अरे नाही ललका जिज्जी, तोहू न, तोहरा सुनात कम है। पेलूराम नहीं, तेलूराम, तेलूराम कही है बड़की जिज्जी। मैडम जी, आप लोग बैठिए, हम आप लोगों के लिए चाय बना के लाते हैं। अरे ललका दखिना, तुम नीचे क्यों बैठ गई? अभी हम तुम्हारे लिए कुर्सी मंगवाते हैं। अरे रहइ दियो बड़की जिज्जी, का करे मंगइबू कुर्सी दादा? जीना में वैसे इतना नीक लागत है, इतना नीक नीक फूल फुलाना, मना कहत है यहीं लोटी बैठी, आ तू कहत है कुर्सी मंगाई दो। जीना में तो तहर सिहिर सिहिर सरकत बा, इतना नीक घर बा, इतना नीक दादा पार्क वार्क वाला घर बनवाई लिहू है तू। आ कुर्सी उर्सी के हमें नाई जरूरत है, तो रहइ दियो, हमें यही नीक है। अच्छा बड़की जिज्जी हो, ई बताओ, ई सड़िया केतने के लिहू दादा? बड़ा सुंदर लागत है, बड़ा सुंदर लागत है बड़की जिज्जी। आ नीला नीला बा तोहरे ऊपर, औरो जमत बा। तू सही कहत, हीरोइन का फेल कइ दिहू। क्या बोली दखिनाही? हीरोइन को फेल कर दी हूँ? जो मैं खुद हीरोइन हो गई हूँ तो हीरोइन को क्या फेल कर दी हूँ? जानती नहीं हो, मैं यहाँ की सुपरस्टार हूँ मुंबई की, और सबसे मानी जानी अभिनेत्री बन चुकी हूँ। और तुम मुझे क्या समझती हो कि मैं हीरोइन नहीं हूँ? अरे नाही बड़की जिज्जी, अरे काहे गुस्सी पड़त हिउ? दखिनाही का जबनिया सरक ही गए। कहे जात रही तू हीरोइन हूँ, लेकिन निकल के हीरोइन का फेल कर दिहू। देखो ललका दखिना, अब मैं यहाँ की हीरोइन हो चुकी हूँ और मुझे प्यार से सब लोग मैडम मैडम बुलाते हैं, तुम भी बुलाओगी तो मुझे अच्छा लगेगा। गांव से आई हूँ इसलिए कुछ नहीं बोली हूँ, लेकिन कम से कम यहाँ आकर तमीज सीख लो। मेरे नौकर के सामने मुझे कैसे बुलाई हो, तुमको शर्म नहीं आती? ऐसे चली आई हो, बताओ, जैसे गांव में रहती थी वैसे यहाँ भी चली आई हो, और उसके बाद बुलाती हो मुझको बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, अब यहाँ पर मत बोलो, कम से कम मेरी इज्जत का तो ख्याल करो। हाय रे मोरी मैया, हाय देख लियो, इन्हें प्यार से बड़की जिज्जी, बड़की जिज्जी कही थे, ते हमरन के इज्जतिये उतार लिही। बताओ ले हाँ, ऐसे थोड़ी हुआ था, हमरे इनसे मिले आएन इतना दूर से, और गाँव से मुंबई आएन, हाय हमरन के इज्जत करे के बजाय और हमरन के डांटत ही। अरे तुही तो लौलियान रही हो, लौलियान नहीं तो लियो मजा। अरे चलो बड़की जीजी से मुंबई मिलो, चलो उनके घर देखा जाई, उन्हें देखा जाई, हुआँ बड़ा मजा आई, घूमा टहरा जाई, 10-15 दिन रहा जाई, ले लियो रहो। ये हुए, देखो, हीरोइन बन गई, रंग रूप कुल बदल गए, चाल ढंग बदल गए, अब बात व्यवहार भुलाई गई, गाँव तौर तरीका भुलाई गई, हमरन का पहचान अब इनकार करत ही। बताओ, ये मेरे के यही बड़की जीजी हुए? अरे क्या बोल रही हो तुम दोनों आपस में, क्या बतिया रही हो, हैं? और ललका, तुम्हें क्या हो गया? तुम ऐसे मुंह काहे बना ली हो? अरे काव कही बड़की जिज्जी, तुम्हें प्यार से बड़की जिज्जी कही थे तो तू कहा थी मैं मैडम कहा। बताओ, आज तक तुम्हें मैडम नाई कहन तो कैसे मैडम कही हम? हमरे मुँह से तोहरे अखर बड़की जिज्जी ना निकली। और तू से हमारे सब घर द्वार छोड़ के मुंबई मिले आयन तो तू यह हमरन के इज्जत रखत हो। सोचे रहन जा बड़की जीजी यहाँ रहब 2-4-10 दिन और बड़की जी से साड़ी वाड़ी लई लेब तब जाओ। बड़की जीजी तो पूछते नाई है, चिंता नाई है, तो कमन मेरन के ही तोहरे यहाँ रहा जाए हमरे सब। अरे नहीं ललका, रो नहीं, रो नहीं, रोती हो तो अच्छा नहीं लगता। जानती हो, दिन भर सबको डांटते रहते हैं ना, कभी नौकर को डांटना पड़ता है, कभी फिल्म में कई ऐसे सीन आ जाते हैं, वहाँ पर गुस्सा दिखाना पड़ता है, तो ऐसे निकल गया मुँह से। चलो गुस्सा मत हो और चलो आराम से मेरे घर में बैठो, बेड लगा हुआ है उसमें लेटो, और मैं तुम्हें कई प्रकार की साड़ी रखी हूँ, अच्छी अच्छी साड़ी है, जो तुम्हें पसंद आएगा तुम दोनों ले लेना, ठीक है? और रो नहीं, चलो। और ये बताओ, एक बात तो तुम बताई नहीं, बूढ़ी अम्मा की क्या हाल है? बड़की जीजी, तू ऐसे बोली तो हमें बहुत दुख होई कि हम बम्बई यहाँ आए तुसे मिले गाँव गोड़ी छोड़ के, तो तू हमें डांटत ही तो हमें दुख नहीं हुई? चलो कौनो बात नहीं बड़की जीजी। हाँ, सासू अम्मा कह रही कि बड़की जीजी के हमार हाल चाल कह दियो, बताई दियो, वो हाल चाल ले आयो। और हाँ बड़की जीजी, कहे रही अम्मा कि कह दियो कि का हाल चाल है, और आई अम्मा देख जाइए, हमार तबीयत ठीक नहीं रहत है। तो बड़की जीजी, चलो तू घूमी आओ गाँव।